आखिर पहुँची गए। देखे यार, ये पृथ्वी कैसे है, मानव वानव ठीक उक है कि नाहीं? अरे, ये खेतवा तो कुछ जोताइन नाहीं बे। केहू धान ही नाहीं आय, केहू कुछ नाहीं आय, कौनो उपाय हेरे के परे। एक मिले काव करता है, चाहत है वही। आ गए मनुष्य के लगे। अरे मनुष्य, ई काव करत है यार? के हा तू, के हा? देखा ना बेटा, कौन गोड़ता ही बतावता हा? एक बराबर सब करता ही। हमें जनता नाहीं क्या? हम भगवान आई, भगवान। भगवान होबा केहू के था से, हमारे ठेंगुआ जा, जा निकला पर रास्ता पकड़ा जा। ई कौन मनुष्य है? कौने मनुष्य भेंट बा हमार? चिंता नाहीं क्या हमारी? कब चीन्ही? देख मारब अबे दूनू मोछिए छोटा क्या है, मारब बड़ी हो गया है मैं। कौन भगवान है तू? लेड़ी भगवान है कि लंबू भगवान है? पता नहीं कौन भगवान है। हमार मूड जिन सुनता तो सीधे अपन रास्ता निकल जाने की नहीं। धका धका मनुष्य भेंट भाई। एक मानव पागल निकल गया, ऐसी मानव से पूछी का जवाब देता मैं। का है? का हुआ है? हम भगवान है, चिंता नहीं क्या? घंटा भगवान है, बताओ तो नौटंकी का ही बाटे। चला निकला, हमारा मूड उस दिन खराब करा, फिर भी हमारे घरे वाले बेदन खेत कातन की लोटर बेटर चोताई नहीं पावतन, कातन की ईंटा बटोरा। हम सही सही भगवान है। हमरे पाला जिन परा, हम बहुत सनकान बाटी, गाँव में 2 घंटा में परेशान बाटी, और तू आई है अंग्रेजी भगवान है, नौटंकी जिन बतावे, जा, जा, जा। हम नौटंकी नाहीं है, हम भगवान है। भाग जाए ना, पत्थर लाई मुँह फोड़ दे, बता दे। नौटंकी जिन बतावे, जाए ना, खोपड़ी सोपड़ी फोड़ फाड़। हम भगवान है। अरे भगवान है? हाँ। हमरे गाँव प्रधानमंत्री का नाम है, हमार जिला का नाम है, तहसील का नाम है, और खेती बाड़ी खतौनी कैसे निकले? तोहार गाँव है, तू जनबा कि हम जानब? तब घंटे भगवान का कहलावत है। तो चिल्ला दिन। मुंडा खराब करा, अपन रास्ता नापा। हाँ, जात हई। भगवान जवान बनावत हैं। आज ही कहाँ से कहाँ सारे नौटंकी वाले चूतिया आ जाते हैं। नौटंकी लगाइए बस। ई कपड़े चल नहीं कहीं, भगवान है, भगवान है। ना गाँव के नाम जानत है, ना प्रधान जानत, ना प्रधानों के नाम जानत है, ना जिला जानत है, ना तहसील जानत। बतावा, हमारे गाँव के प्रधान हैं ओ झंकटू बाबा, और वो हमारे तहसील का नाम है पट्टी, जिले का नाम प्रतापगढ़, गाँव का नाम इलापुरी। सारे को पता ही नहीं कहाँ से नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं। बतावा, इतना नाम पता ही नहीं और आए हैं अंग्रेजी बकत हैं। हमहू अपन काम करी, नहीं का चक्कर में पड़ा बाटी। कलयुग के मनुष्य पता कैसे होत हैं, एको मिले भगवान के चिंता ही नहीं। कहते हैं प्रधानमंत्री के नाम बतावा, मोदी के नाम बतावा, आदित्यनाथ योगी के नाम बतावा, सारे नाम ही बताई देत रहे, हम नाम का बताई? गाँव के नाम बतावा, प्रधान के नाम बतावा, वाह, जवन जवन मनुष्य आई गए हैं। वाह, एक मानव फिर मिला है, ओसे ई जरूर सीधा लागत आई हम। है मानव, का? तहार आधा मोछिए का भा? और मोछिया यार, झगड़ा लड़ाई में यार, कतन कहाँ गिर गई। गिर गए? हाँ यार। हे, उसी आदमियों से पूछत रहे ना, पूछत रहा, हम कहे हम भगवान हई, कहत हई नौटंकी खाया, कहत हई प्रधान के नाम बतावा, मंत्री के नाम बतावा, हमरे बाबू के नाम बतावा, हमरे मम्मी के नाम बतावा, हमरे चाचा के नाम बतावा। अरे, उ सरवा एकदम किरे के है, तो उसी के हम पाले पड़ गया, ओकरे सरवा एकदम किरे के है। जब ये लाइक खोलिया नहीं। उ सार किरे के है, सार सब कुछ ऐसे बोलत रहत है यार। अच्छा, ई मनुष्य समय सीधा लागत है। एक चीज और बताई दे, उ केरे काहे मानब? उ हमसे प्रधान के नाम पूछत रहन, बताओ प्रधान के नाम का हुआ है? तू का दतवा चिंगार खी करता है? तू हंसत है, हम हंसत है। प्रधान के नाम है। का नाम है? हाई। अच्छा चला जा, अब मार दिमाग जिन खराब कर, चला निकल अपने रास्ते, चला। हम तो सोचे बहुत सीधा मनुष्य है, बहुत ज्यादा हरामी निकला। कौन मनुष्य रानी का हुआ? ही, ही, हम ही हंसी तो हमें कहते भाग जाया। अब ये हेवा एक मनुष्य और दिखाता है, ओसी जाते जरूर पूछे, वो सीधा लागत है, किसान लागत है। मनुष्य, ई का करत है यार? अरे यार, देखात ना, एकदम चूतिया है का? कहाँ का आई है? हम भगवान हई, हम माँ से आई हई। भगवान इतना छोट होत है? काहे नहीं होते? अरे चलो ठीक है भगवान, आओ बैठे, बैठे तो बात करा। भगवान हो चाहे नौटंकी वाला, हम यहाँ बता, का बोले? नौटंकी नहीं अरे है। भैया, ठीक, ठीक भैया, हम जानते ही भगवान है। भगवान का बैठते ना? बैठे थे। हाँ। आदमी वो देखत बाटे। हाँ। कहा था है? हाँ। हम पूछे गाँव नाम आए, का हुआ, कहता ही, ही। ऊ सरवा तो एकदम तेरे का है। हाँ? एकदम क्रेक, ओकर समझ नट जवन है ना, हाँ। ढील होइ चुका। तो ओका कस दे होता लइ जाए। अरे, दो तीन जाए कसे हो, कसे के चक्कर में तो ओकर मुछी कट गई, देखो, वो मुछी कटी रही होए। हाँ, इधर ये रही, इधर ये ना रही। हाँ, हाँ। अब समझ लो, मोछ कट गई, कैसे मतलब क्रेक है कि नहीं? हाँ, और ओसी जब पूछे ओका एक ही और रहन आदमी मोट के गांडा ऐस ना, हाँ। उ बतावत रहन वहू के दिमाग को क्रेक होइ गए रहन। उ तो सरवा बैल है। का? बैल, ओकरे दिमाग का ही नहीं, कहाँ तो ओकरे लगे चला गया। हमहू कैसे लागल है, जैसे हमें लाग हाथी है। ओकरे दिमाग का ही नहीं, अब तो अरे जना बच गया ना, खेत के मारा। अच्छा, तू बतावा, गौवा के नमवा का हुआ है? गौना के नमवा यार। गाँव के नाम। केस तू हंसत है? तू हंसत है यार। अरे तो यार, केस तू हंसत है, देखा तू हंसा। जहाँ हम पूछे गौवा के नमवा, तू हंसे लागे, हमहू हंसे लागे। केस तू हंसा? हाँ, जौन तू हंसत है। अरे तो यार, हम हंसत ही, गाँव के नमवा से हंसत ही ना। का? गाँव के नमवा ये, हा, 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 हंसत है। तब एक ना पे हंसत है की? गाँव के नमवा ये है? और का? गाँव के नाम है। नहीं यार। हाँ। अच्छा, ई बतावा, गाँव के प्रधान के नमवा का हुआ है? गाँव के प्रधान के नाम पूछत है? हाँ। हमका जानते हैं? हाँ। थोड़ा बहुत कम सुनाई देत है, यहाँ कनवा से बहुत कम सुनाई देत है। गाँव के नमवा, प्रधान के नमवा का हुआ है? अच्छा, अच्छा, गाँव के प्रधान के नमवा का आया है? हाँ। गाँव के प्रधान के नमवा का करबे जान, कौन सी कौनो काम बा का? हाँ। अच्छा, उनसे कहो, बैठा बतला जाई, और कौन काम बा? हाँ, बैठे भाई। हाँ, बतलावा, केस बैठे रह के खातिर? तू इनका थे बैठे बतला भाई। अरे तो यार, बैठा बतला जाए, कहीं पूछे है? अरे यार, पगलावत है का? खड़ा हो जाई। हाँ, फिर नमो का हुआ है? बैठा बतलात ही यार। फिर बैठ गए। यार, एकदम पागल है कहा? तो कहा, कहा? तू हमें पागल लागत है यार। अच्छा, ठीक, ठीक, कूल, कूल, ठंडा, ठंडा। भगवान बोले हैं कि दिमाग हमेशा ठंडा कइके बोले के चाही। ठीक? ठीक। यहाँ के नाते हम गुस्सा ना के उनकी सही नहीं आयल बैल वाला काम ना करी। हाँ, बतावा। मतलब प्रधान के नमवा का है, जहाँ ये पूछत है ना? हाँ। प्रधान के नमवा तो हम बतावत है यार आपका। बैठे बतलात है? हाँ। नहीं, जौने जौने प्रधान के नाम। वो प्रधान के नाम है। अरे नहीं यार। हाँ। अच्छा, एक एनन दोनों के हम नमवा नहीं पूछे, तू बता दे एनन दोनों मिले के नमवा का हुआ है? नमवा पूछबो इनका ना है तो मरबो करत हुई। का हुआ है? नाम पूछे तो नहीं मरबो करत। का हुआ है? नाम पूछे तो नहीं मरबो करत। का हुआ है? यार, नाम पूछे तो नहीं तो एक थपड़ा मरबो करत तू। ई का हुआ है? ओकर नाम है यार मालिक। का? नाम पूछे तो नहीं मरबो करत। अरे ओकर यार। नाम है ये। अच्छा, ओका छोड़ा। हाँ। अच्छा, एको मिले का नमवा रहन? कौने एकवा मिले के? ए, हे ऊ, जेनका से दिमाग क्रेक हो गया है। अच्छा, अच्छा, जौने के दतवा थोड़ा बाहरवा निकल रहा का? हाँ। ओकर तो नाम खरपत्तू मुसहरवा है। खरपत्तुआ मुसहरवा। यार, भगवान के पहिने है चोला। हाँ। कहत है भगवान है। हाँ। अब भगवान छी छी नहीं करते हैं। तो थू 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 करत हैं। हाँ, हाँ। तब? भगवान तो सबको बनाए हैं एक असमान। हाँ। तब? हाँ। तो काहे छी छी करते हैं? काहे ना करी? बेचारे ओकर नाम वैसे है, का करबे? वो हमें मार भगावत रहन। अब का कहिया, ऐसे अच्छा, चला, छोड़ा। हाँ। अच्छा, नमवा का हुआ है? दूरी बनाए के रखे रहा। काहे के? दूरी बनाए के रखे रहा। का? दूरी बनाए के रखे रहा यार। बस। अरे यार, कहाँ दूरी जाते हैं? अरे यार, बैठे तो प्रेम का दूरी बनाए के रखे रहा। तार नमवा का हुआ है? दूरी बनाए के रखे रहा यार। ई का कहत है? दूरी बैठे, फिर कहत है आगे बैठे, फिर कहत है दूरी बैठे, फिर कहत है यारे बैठे। अभी सरवा पता नाई का सोचत बा। साला हमका तो लागत बा सबसे बड़ा क्रेक दिमाग यही है। अपने आप को भगवान कहत बा, फिर का भगवान है कि ना होई, ओसी हमसे नाय मतलब है। ई सरवा हमका नौटंकी वाला है, जात बा हमरे साथ रिहर्सल करे सोचत बा। रिहर्सल करे सोचे जाए वहीं देखाए। हम एका जान गए। हमें पगलवावा दिन, हमार मूड बहुत सनकत है, मैं चट्टू समझ के रखे है का पगलवावत है? अच्छा, एका बतावा, एक हमका सुनात है काम, हाँ। अब तू पूछत है का? तहन नमो का हुआ है? उहे कहते यार, दूरी बनाए के रखे रहा। अरे भैया, दूरी जिन बनावा, नजदीके आवा, दूरी बनाए के रखे रहा यार। ई तहन नमवा है, का हुआ है? ई? हाँ। ई हमार काम है, का कहत है? तहन नाम का हुआ है? खान का हुआ है? नाम का हुआ है? अच्छा, अच्छा, कहत है कि तोहार काम का हुआ है, हाँ? अरे हमार काम ये खेती अद्धा बिनइ वाला काम है, और का हुआ है यार भैया? ये दो हम है ना, तहार नाम का हुआ है? अच्छा, अच्छा, छान उठावे कहत है का? अरे यार, छान उठावे के तो कहाँ हियाँ आई है? छान जा उठावा हुई, हम देखत है अपन काम वाम करत ही। सुनात रहा है क्या? तहार नमवा का हुआ है? फिर यार तू वही पूछत है, तहार काम का हुआ है? सुनात रहा क्या? तहार नाम का हुआ है? फिर वही तू पूछत है, तहार काम का हुआ है, काम का हुआ है? तू यार हमका का समझत, मजाक समझत का? हम समझत यार। तहार नमवा का हुआ है? फिर वही तू पूछत है यार, का जानी का? क्यों रे? अरे, का यार, हमरे समझ ना आए। ये तो अगुआ कहे तो रिहर्सल करे, हमरे साथ यार रिहर्सल करे। इनका जाके नौटंकी में रिहर्सल करे चाहिए। का निकल दे, तो का होगा? हमरे समझ ना आया, बता। ये बार बार वही पूछत हैं। भैया, ए भैया, उठा हो यार, उठा। ए, उठा यार। हाँ? का भाई, केस कहाँ गिर गया? क्यों रे? अरे बोल बे यार कुछ, काहे भागत है? तो बोल ही नहीं पाए। ऐ सरवा का निका अपना नाम। अच्छा, अच्छा, ई नाम इतनी देर से पूछत रहन। है, तोहार भला हम तो सोची काम पूछत बा। अबहीं के समझ में आए। हमार नाम उहइ नमो है, यह तो ओका बताओ तो समझ न पाए, दूरी बनाए के रखा, फिर नजदीक बनाए के रखा, यही नाम है। अब इतना बड़ा नाम रख देन माता जी का, हम का करी? अरे बपैर, बहुत बड़ी गलती हुई, पता हाय नहीं। दोस्तों। हाय दोस्तों। हमारे चैनल को लाइक करिए, सब्सक्राइब करिए। हमारा चैनल अभी एक दो हफ्ता से खुला है, आप प्लीज उसे सब्सक्राइब करिए, लाइक करिए प्लीज, और बगली वाला घंटा जरूर दबा देना प्लीज। आप लोग से इतना ही है, धन्यवाद। अरे भैया दोस्तों, बगली वाला घंटा, घंटी को दबाकर लाइक और सब्सक्राइब जरूर करना भाइयों। आप सबकी सपोर्ट रहेगा तो हम लोग कुछ जो है मेहनत से वीडियो बनाएंगे। तहन नमवा का हुआ है? नमवा? हाँ। हमार नमवा दूरी बनाए के रखा भाई दोस्तों, आप लोग जरूर लाइक और सब्सक्राइब कर दीजिएगा प्लीज यार, आप सबसे मेरी विनती है यही। हे वो आधा मोछ उड़ा के खड़ा बाटे, तू कुछ बोल दे जनता से। हाँ दोस्तों, मेरा वीडियो सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करके मुझे बताओ।